अरे सुखे, का हाल है भइया? इहे कोयर पानी किहा जात है, और का होई गाँव देहात में भइया। अरे बनवारी भइया, तू कब आया हो? अरे सुखे, हम औते न औते ना, हम सोचे कि पैसा कौड़ी तो हाथ के मैल होए, आवा जावा करी, लेकिन तुहरे के बहुत याद आवत रही ना, ते हम कहे चली पहिले मिल आई, पैसा कौड़ी तो आवा जावा करत है यार। अच्छा, तो का काम हुआँ करत रहे बनवारी भइया? काम? काम तो अपने घरे के ना करे, तो उनके सारन के कौन काम करबे? बस खाली दिन भर ऐसे एक जगह एक दरी ऐसे बैठा रहा एसी में, हमार बैठे बैठे जिउ उबियाइ जात है। यही नाते हम कहे चली टहर घूमे आई, ये किसी मुही एक दरी बैठा रहा। अरे तब का पूछे के बनवारी भइया, तब तो जौन है तो एक महीना में एक आध लाख छापी दियत होबा। हाँ, तब का, इतना दिन रहे नहीं, 5 लाख कमाने हैं। तू इतनी दूर रह के यार जौन है 5 लाख कमाने, हम तो घर ही रह के 2 लाख कमाई लिहे। ऊ कैसे बे? घर बनवावे खातिर भौजी मिस्त्री हेरत रही न, हम भौजी से कहिन कि का करे मिस्त्री हेरत हौ, ठीका लगवाई द्या। भौजी कहिन ठीक बा, तू ठिकवा लगवाई द्या। लगवाए मिस्त्री, ओके ठीका लगवाए, भौजी से कहे 4 लाख लिए हैं और पूरा काम जल्दी से जल्दी कंप्लीट कइ दिहैं। भौजी कहिन ठीक बा, 4 लाख दइ दीन हम्मे और 2 लाख में हम ठीका तय किहे रहे हैं, 2 लाख हम कमाए लिहे। तू साले हो बहुत बड़ा दलाल। एका दलाल ना कहते बनवारी भइया, एका ठेकेदार कहथिन। तोहर मुँह है ठेकेदार खान, देखे है कहूँ अपना मुँह शीशा में? का बताई तोहे दुनो जन, इनका हरदम नंद भौजाइन खान बाझ रहत है। देखा, देखा लुआ, हम हुआँ रह के इतना मेहनत से कमानी और ये दलाली कइके 2 लाख कमाई लिहिस। एका दलाली ना ठेकेदारी कहथिन बनवारी भइया, और तू मेहनत से कहाँ कमाने है, तो कहत रहे बैठी रही थे दिना भर। तोहरे इनके बहुत गंभीर समस्या रहत है यार। अबहिन के बैठे रहे बजरिया में बनिवा किहाँ, तो जौन है दुकनिया पे आए बनिवा के, एक ठो मैडम आइन, कहथिन लाल मिर्च दे दो भैया, तो बनिया कहथिन कि हरा मिर्च दे देई। अच्छा तब? तो जौन है मैडम बड़ी तेज से गुस्साइन, कहिन कि जौन है, हम लाल मिर्च मांगे, तू हरी मिर्च काहे कहत है? तो बनिया कहिन कि अरे भाई मैडम शांत रहा, हमरे लड़कवा के नाम हरी मिर्च है, हरी नाम है, तो वो जौन है हम कहे, हे हरी मिर्च दे द्या, हरी मिर्च दे द्या मैडम का। मैडमो बनवारी भइया खान रहिन और का। सुखे, ढेर बोले ना, जाने रहे हो। जानी थे सौ दिस कमाए का है या। अगर रुपया क गर्मी तोहरे है ना, तो रुपया क गर्मी हमरे है। गर्मी रुपया में नाही, गर्मी खून में होती है। ये गलत है, गर्मी जून में होती है। गर्मी जून में नाही, गर्मी ऊन में होती है। गर्मी ना तो खून में होती है, ना तो जून में, ना तो ऊन में। गर्मी तो नोटों के जुनून में होती है। तू जनते हो ना कल्लू, इनका जहरवे बोले का आदत हुए। तू तो फटा बांस के नाही, चाहे जौन फट्टा से बोल देत हो। जानत हो कल्लू, ऐसे गएन एक दिन नउआ किहाँ बार कटावे। नउआ कहिस कि छोट कइ दिए, ये कहथिन, बड़ा कइ पाओ तो बड़े कइ द्यो, बड़ा कइ पइबो। जाना, पहिले ये जहरवे बोलत हिन, जब झगड़ा हुए लागी, तो यह मेर सफाई बतियइहैं कि जैसे मालूम दिए इनका कौनो गलतिये ना हुए। का बताई, तोहरे सबन का झगड़ा तो भगवानो ना निपटाए पइहैं। बड़के पप्पा रहाई देव, तू जौन है सुखे काका से ना निपट पइबो। काहे, तुम्हें हम दूबर देखाई थे? नाही बड़के पप्पा, जानत हो, एक दिन सुखे काका घर में आए रहा चोर चोरी करे, तो सुखे काका देख लीन, दौड़ाइन, तो चोरवा बहुत तेज भागे लाग। अब सुखे चाचा और तेज दौड़े लागेन, आगे होई गइन, तो चोरवा से का कहथिन, चोरी चोरी, ऊपर से जौन है दौड़े में रहिस, हमसे तू आगे दौड़ पइबा? हमरे तो इतना गुस्सा लागत है, इतना गुस्सा लागत है ना कि यह जेरा कहत है कि हम अपने आप का खतम कइ लेई। फिर यह सोचते हैं कि गांव में शेर बचे ही कितने हैं। अरे बनवारी भइया भागा, उ बौरन का कुकुरवा तुहरे पिछवा आइ गए। अरे दादा भागो। अरे का बा बनवारी भइया, यह मेर तो शेर हइन हमरे गाँव के कि कुकुरे से डेरात हिन। अरे का कहे झूठ है, हम तो कहे सही में आइगा कुकुरा। ये शेर वाला जिगरा तोहार देखत रहेन, केतना बड़ा जिगरा है, देख लिहिन आज। इज्जत चाहे एक बार जाए, चाहे हजार बार जाए, इज्जत तो जाने है। दुनिया सुधर जाएगी लेकिन तुम नहीं सुधरोगे। हम जहर देकर मारते तो नजर में आ जाते, हम जहर देकर मारते तो नजर में आ जाते, अंदाजे कत्ल तो हमारा देखो, हमने भौजी से शादी करवा दी। मतलब ये जो जिंदगी हमारी बर्बाद हुई है, ये तुम्हारी देन है। जौना ही समझो भैया। हमार तो नींद बेकार होइउ न गए, तुहें तो कोई पूछिस नाहीं। कोयल ने पूछा कौए से, कोयल ने पूछा कौए से कि तुमने शादी अभी तक क्यों नहीं की? कौए ने बोला कि बिना शादी किए हमारे जीवन में इतना काँव काँव है, शादी कर लेंगे तो कितना काँव काँव होगा। चार पाँच घर हमरी अंडर में है, जब चाहित है खुआइत है, जब चाहित पाइत है, जब चाहित बनाइत है, जब चाहित है बिगाड़ित है। अगर हम शादी कइ लेइत तो ई कमवा के करत? शेर हौ तो हम सवा शेर हई। हम जउन है रतिया के पी के आएन दारू और रतिया के 12 बजत रहा, तोहरे भौजी दुआरे पे खड़ी रहिन कुचरी लइके। तो हम झिनकू क अम्मा से कहेन, "ए झिनकू क अम्मा, रहा इधर, रात होइ गए, का तू इतनी जउन काम धंधा करत हऊ, चलो अब सोवा, सवेरे देखा जाई।" तो हम ऊ शेर हईन, मार दिहन सबको, लठियो ना टूटा। तू अबहिन यहीं धसा हो? हम तुहसे कहेन कि जा राजेश मसाला ले आवा, तू बतकहिया तोहरे सूझी बा। अरे झिनकू क अम्मा, हम गए रहेन, तू हमसे कहे रहो कि गरम मसाला ले आवा, तो हम गए देखेन बनिवा किहाँ सारे को रहा था मसाला कुल टुए टुए देखेन, लेकिन कुलिया एकदम ठंडा रहा, कौनो गरम ना रहा। और जौन कलिया मचिसिया लाए रहा है, वो एको जलते ना है। का कहत हऊ तू झिनकू क अम्मा, हम एक एक तिलिया जलाए के देखेन है, कुल जलत रहा। अच्छा, तब्बे तो हम कहे तिलिया कुल काहे जला जला है। देखा, हम बिना कौनो चीज चेक वेक किहे खरीदित उरीदित नाही, जाने। भौजी, बनवारी भैया कहत हन कि तुहरे भौजी का हम जीरो समझित है, जीरो। अरे, एक दिन के बात हुए, चहिया रखे रहिन खौले का, तब कुछ देर के बाद इनके याद आए कि झिनकू के अम्मा तो हइये ना हइन, इतना तो खौफ है इनके, तू कहत है हम्मे जीरो समझत हिन। अच्छा। अरे झिनकू क अम्मा, चौका के बात चौकी में ना किया जाता, जनबे करत हू कि हमरन से केतना जरत हिन कुल। अरे जैसे कहीं जलने का बू आवत है। अरे का भ सामलाल, काहे मुँह बाए हो? अरे भौजी, तू इहाँ खड़ी हऊ, तोहरे घरा में घुस के कुकुर कुल खनवा कुकुर खाए लिहिस। अरे कुल यही झिनकुआ के बप्पा के लागे हमरे, न हम एन्ने हेरे आए होइत न कुकुर हमरे घर में जात न खाना खात, कुल यही के जाती हुअत है। ई मेहरारू तो आपन गलती कब्बहु मनबे ना किहिस। बनवारी भैया, चलो तू घरे, जब बनैबो तबे तू खाए के पइबो। ई सब खाली तोहरे जाते भय है सुखवा सारे। दाल बनाइन, भात बनाइन, दाल बनाइन, भात बनाइन। वाह, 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 वाह। आ घूमे चलिन मोहल्ला। वाह, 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 वाह। घर के तिनियो सुधिए नाही जब खुला रहे घर के पल्ला। वाह, वाह, वाह। अच्छा, अब और? का और? कुकुर चाप के बैठा, कुकुर चाप के बैठा। अरे तो का भय, जोड़ीदार है तोहार खाइन है। तू सुधरबो नाय। सरऊ, तू हम्मे कहा जा केतना जहर बोलत हो, अपना तू केतना मीठी बाड़ी बोलत हो, बताओ केतना मीठी बाड़ी बोलत हो। आप लोगन से, भैया बहिनी लोगन, बहुत ज्यादा निवेदन है, विनती है, रिक्वेस्ट है, आप सब जौन हमार वीडियो देखें, देखे के बाद शेयर करें, लाइक करें और हमरे चैनल का सब्सक्राइब करे का बिल्कुल ना भूलें और कमेंट में आप सब अपना नाम लिखें। अगली बार आप सबका नाम जरूर से जरूर लिहा जाई, जरूर से जरूर लिहा जाई अगले वीडियो में। धन्यवाद भैया बहिनी लोगन।